जान से का करे? अरे सीढ़ी पटकना। अरे चेलवा, ई का करता है? अरे, अरे, पटकना। No, no. पकड़ी के गुदरिया रोवे मैना महतारी। चल रे गोरी गंगा नहाए चली, तोरा के पंडा बोलौले बा। चल रे पंडा बोलौले बा, हे तोरा के पंडा बोलौले बा। चल रे भौजी गंगा नहाए चली, तोरा के पंडा बोलौले बा। ए गुरु महाराज। अरे चेलवा। अरे गुरु महाराज। जियावत रहो, जियावत रहो, जियावत रहो। का जियाई गुरु महाराज, इतना दिन तू हमका छोड़ द्या, हम परेशान रहे हैं। हमार रोवत रोवत एकदम आँख से आंसू लाल होइ गई। कब के बिछड़े हुए हम, आज कहाँ मिले। हाँ गुरु महाराज, आज बहुत दिन के बिछड़ा मिले, अब हमका तू अपने स्थान पे लियाइ चला। तो कहाँ चला गए चेलवा, अबे तो हमका छोड़ के? अच्छा, ये बताओ, तू कहाँ गए रहा? अरे चेलवा, जब दोनों जने बैठ के पियत रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। वही दिन के हैरान है दोनों जने। ओकर मतलब तू चाय में चला गया, हम समोसा में चला गए। यही तो गड़बड़ाई गया। यही तो गड़बड़ाई। अच्छा, ये बतावा, अबहीं कहाँ से आवत हा? अब तोहरे तलाश में ऐसे भरमत है, का करी? अब जानता है, अकेले ही लेउक ना पड़ता है चेलऊ। गुरु महाराज, कहाँ रहा इतना दिन, हम समझ नहीं पावत है। अरे, हम काशी से आवत है। अरे, काशी से गुरुजी? और का? गुरुजी आयन काशी से, भाटा चुरायन बांसी से। गुरुजी आयन काशी से, भाटा चुरायन बांसी से। फिर पगलाना तू अभी है। का बा? का बा, ई उल्टा सीधा नादत है? गुरुजी, भूख बहुत लागी है। अच्छा, ये बताओ, तय कहाँ रहे है? के हम? हाँ। ले, हम वहीं रहे, अयोध्या में, बड़का अखाड़ा में रहे। हाँ, हाँ, एकदम। लड़त रहे, हाँ? इतना संत जुटा रहे, इतना जुटा रहे, जितना संत रहे, उससे ज्यादा लंठ रहे वहाँ। वही में तू रहा। अब का करी, अब कहाँ जाई? अच्छा, हुआँ गए रहे तो कुछ तो ज्ञान उन पाएन होबे। इतना ज्ञान पाए है गुरु महाराज, जब स्थान चलबे तुहीं स्थायी बैठ के दोनों जने बैठे हुए सारी बात बताओ। एक काम कर, चल यही लागे ना। हैं? यही लागे चल। चल, आवा चली। चल। आओ चेलवा। आओ। ये है हमारा स्थान, देख ले। ओ, गुरुजी। अब जब से बहुत बढ़िया स्थान पाए हैं। कहाँ जाई, केकरे किहाँ जाई? हम तो अरहरी, जोन्हरी, खेते, मेड़े, गाँव घूमत टहरत परेशान होइ गए। वरुआरी करत रहा का? वरुआरी नहीं करत रहे, भुलान मनई का करी, हम आपके याद में एकदम बिल्कुल परेशान होइ चुका रहे गुरु महाराज, ये जान ले। हाँ। चला फिर, कम से कम मुलाकात तो भा हमार। आज हम तो मुलाकात कहे के लागत है जिंदगी से गए अब। हम तो जानते हैं गुरु महाराज आप मर गए होंगे। ये कैसे कहा था? अब जो नहीं मिलता था तब का समझी हम? अरे तो मन में ही बैठा रहा कि कभो न कभो मुलाकात तो होबे करे। तो है ये यार, लेकिन अब हम आशा से निराशा होइ गए गुरु जी, ये जान लिया। हाँ, ढेर दिन ना हमहू जानत रहे। हमहू कहे लागत है केहू के लगे भाग वोग तो ना गया। और रोज ये कुछ खाए पिए के घरे न हो गया। धरवा हियाँ के लखे? गांजा सांजा धरे होते तो का फूंक मारी। तो का बताई? हैं? जौन डढ़िया माँ जामी बाप की, हाँ, हाँ। जानबूझ के ना पियत ही। अच्छा। एक सलिए पियत रहे यहीं बैठ के। हाँ। और मारे होके जौन भक्कवा निकला, हाँ, हाँ, हाँ। यही पाइक परी डढ़िया एकदम हमारे बारी की। ओहो, भले ना पीते, छोड़ दे। आग लाग गए, हम कहते तीन चार गाँव इकट्ठा होइ गए रहे। समझ गए, समझ गए गुरुदेव महाराज। तब से छोड़ दे, गंजवा ना पी। अब बात छोड़ा गुरुदेव, अब तो आप मिले ही और अब कौनो चला जाए, कतौ लहावा चली। अरे चलब तो हइये, अब तो हमार तोहार मुँह लात भइन बाटे। अब मुँह लात बे, अब लाठू डंडा चले हमार तोहार। ई काहे बरे? ई मुँह लात का बा? मुलाकात। हाँ, हाँ, अब तो मान ले, अब सब दिन चलते रहे, अब तो इकट्ठा रहबे करब। हाँ। ई बताओ, काव काव सीखे है हुआँ? हुआँ? हाँ। पहले पहुँचे हनुमान मंदिर। हाँ, अयोध्या जी में। हाँ, हाँ। हनुमान मंदिर पहुँचे, तुरंत हाथ जोड़े। ठीक है। आपन। अच्छा। जब हाथ जोड़ के लागे मने मन मा, शुरू कइ दीन। गरियावे। गरियाए नाही राजू, तो हनुमान चालीसा पढ़त रहे। अच्छा, अच्छा। हम कही मान ला आए केहू मंदिर में गारी गुप्ता दीन जात नहीं, हम कही केहू झगड़ा उगड़ा जैसे करे हुआ केहू का नहीं, नहीं, रस्तवे में। ऐसी बात नहीं ना। हाँ। तो फिर मने मन मा, महावीर विक्रम बजरंगी, लक्ष्मण रहन चोर के समधी। ये सब सीखे हैं? अरे गुरुजी, ई गलत कहत है का? और का? कैसे गलत है? सही ऐसा है। हाँ। महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवास सुमत के संगी। अच्छा। हाँ। अब हम ना जानत रहे। तो महावीर बिनवहु हनुमाना, अब बुसट गिरा फाट पैजामा। फिर उल्टे बताया हमका। ये सब सीख के आया, हाँ? अरे गुरु महाराज, अब हुआँ जौन सीखे हुए तो हम हियाँ बताउब। ऐसा ना है। हाँ। ऐसा है। कैसा है? महावीर बिनउँ मो हनुमाना, हाँ, हाँ। राम जस जस आप बखाना। ऐसा है? और का? हमरे पता नहीं सुने में फेर होइ गवा कि उन्हन के कहे में फेर होइ गया, लेकिन हम बहुत ध्यान से सुनत रहे। हाँ, तब तो सब ज्ञान बैठाइन लिया। तो राम राम कहु राम किशोरी, और चढ़ी गए राम बटुरी गए घोड़ी। बटुरी गए घोड़ी? हाँ। ये कौन में लिखा है? गुरु महाराज, राम राम करत रहा जैसे। हाँ। राम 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 करते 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 एक दिन राम की कृपा होत है, अब आई जात है राम तो आदमी खतम होइ जात है। वह आ राम राम कहु राम किशोरी, और चढ़ी गए राम बटुरी गए घोड़ी। यहू सही कहत है। ई अब के वाले में के आटे जानत हुआ, कहे रहे नए वाले में। ई वाली लेकिन हमहू ना सीखे रहे। अच्छा। समझ में आवत है, हाँ। अब समझ में आई गई ना? हाँ। अरे भाई, ई कबीर वाले में क्या, कबीर वाले में क्या? अच्छा, और बताओ फिर। और गुरु महाराज, भजन ठीक कहा, बढ़िया सुनाई दी। अरे सुना देते, एकदम चलो आनंद होइ जात हमार। सुना दे। तोहरे मुँह ना बहुत नीक लागत है। लावा। राम रहा रमता राम कोठरिया सारे चाम के बनी हो। राम रहा रमता राम कोठरिया सारे चाम के बनी। यो चलवा। ए चाम के सब गौआ बने हैं, चाम के चरवाहा, गुरुजी चाम के चरवाहा। ए चाम चाम मिल दूध निकारे, चाम पीवन हार, कोठरिया सारे चाम के बनी बा। राम राह रमता राम, कोठरिया सारे चाम के बनी बा। ए चाम के घर पाहुन आवे, चाम करे सत्कारा। चाम के घर पाहुन आवे, चाम करे सत्कारा। चाम चाम मिल भोजन बनावे, चाम जेवन हार, कोठरिया सारे चाम के बनी बा। राम राह रमता राम, कोठरिया सारे चाम के बनी बा। चाम के सब ढोल बने हैं, तबला और सितारा गुरुजी, तबला और सितारा। चाम के सब साज बने हैं, तबला और सितारा गुरुजी, तबला और सितारा। चाम चाम मिल राग निकारे, चाम बजावन हारा, कोठरिया सारे चाम के बनी बा। राम राह रमता राम, कोठरिया सारे चाम के बनी। बम बम भोले कैलाशी। हर हर महादेव। चौधरी महादेव। का गुरु महाराज, तोहरे अकल नाई बा, हर हर महादेव का बा? का हो? हर हर महादेव। अच्छा, हर हर महादेव। हाँ। जय गुरु गोरसनाथ। गोरसनाथ नहीं, माठानाथ बताऊ गया। गुरु गोरसनाथ ना, गोरखनाथ। अच्छा, गोरखनाथ। हाँ। गुरु महाराज। लेकिन चेलवा, हैं? बहुत ज्ञान पाइए। देखा, हुआँ रहा अगर अयोध्या जी में, एक से एक ज्ञान मिलेगी बा, कौनो दिक्कत नहीं, खा पिया चाहे, विश्वास मान ले, अंडा उंडा हम छूते नहीं रहे। का हम खाए थे का? नहीं तोहका नान कहा, बहुत चरौरी करे सारे। हाँ, लेकिन एक दिन बाबा गलती कीन है। पहिल दिन। कैसे? हम खाए लिए। ना जान पाया का? हम सोचे कि अंडा वस तो कौनो चीज होए न, एका पंछी फल कहा थी, और पंछी फल मतलब डायरेक्ट आवत है, ओमा कौनो दिक्कत ही ना रही। अरे मूर्ख, कम से कम ये सब हमसे सीख लेके रहा तो हम सब बताए दी। ए गुरु महाराज। अब इतना तो तू बेधरम हो ही गया। बेधरम हो गए, लेकिन गए हम फिर नहाने गोमती में खूब। हाँ, धो जाया सब। सब धो डाए, अंदरवा हथवा डाए डाए नहाने। मतलब मुँह न डाए, पेटवा मलियाई के। हम कहे जितना कचरा है सब साफे होइ जाए। चल ठीक है, लेकिन आज बाद ऐसे गलती ना किहे। नहीं गुरु महाराज, अब हम स्थान पाई गए है तोहार, अब हमका कौनो चिंता नहीं ना। हम तो ही कहते हैं। हैं? ज्यादा कुछ सब जुगाड़ो पानी कर लीन जाए। हाँ गुरु जी। देखा, अकेल रहत रहे ना, हमरे लेव में बहुत शर्म लागत रहा। भाई देखा, का लेव में शर्म लागत रहा? अरे भिक्षवा उ है। अच्छा, हम कही तो गुरु महाराज तोहार लाइन खराब होइगी का? ये वही बात करे, बाबा आई गया है, तोरे समझ में ना आवत है। हाँ, वो तो हम जानते ही। और तो दोनों जने रही थे ना, हाँ। तो लेम ठिका था। भाई एक जने मांगे से एक जने ले ले से। बस। हाँ, सही कहा था। काम करा। हाँ? उठा। संझा जुगाड़ करी, कहिया ने का दो चिलम को तोका देवाइन दी। अब गांजा पे ढेर दिन होइ गया है, हुआँ पिए ना देत रहेन है, जौने बाबुअन के लगे जाई, मार के भगा देत रहे। असल बात ज्यादा ही है, बरे हमहू छोड़े है। अब अकेले माल बनई, हाँ। और चिलम पकड़ी तो दिया के देखावे। सही बात है, छुआवे वाला तो चाहिए। लुकिया तो देख चाहिए। अब दो जने आई है ठिकाए। एक काम करा, उठा जब। हैं? उठा जब। बाबा, हमार मन कहता एक भजन और गाय दी का? गा दे। आए? गा दे, कई जान भुखिए हेराई जाए। हेराई जाए ना? हाँ, गा। तो उठाई बाबा, एक भजन और सुन लिया। गा, बहुत तय ज्ञानी हो गया। बोला बाबा, देखा, अब लिया चले जहाँ, हुआँ बढ़िया से आया संझा के मांग मूंग के आवा जाए। हाँ, हाँ। आज भौरी बनावा, सौरी ले आए। सौरी? हाँ। ई कहाँ सौरी उरी लागत अपने में? लेकिन हाँ, भौरी के साथे सौरी नहीं, चोखा, चोखा। चोखा, भाटा। भाटा, हाँ। भाटा, भौरी। हाँ, हैं? हाँ। सुना दी बाबा। हाँ, सुनाओ, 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 जाओ। बाबा, सुन ले हमार भजन। हाँ, सुनाओ। ये ओरिजिनल भजन है। हाँ, एकदम। का डुप्लीकेट रहन का? हाँ, डुप्लीकेट ना रहा, उ दूसरे के लिखी रही, ओका गावत रहे, ये आपन लिखी भजन गावत रही। अच्छा, अपने लिखे आप? और का रहा? अपना गायको वहाँ, और आपके अपने लेखको वहाँ। भाई, हम कहे, अब ये का हम ही दोनों करत तबे ठीक है। नहीं, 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 बहुत बढ़िया। सुनाओ, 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 सुनाओ। अरे गुरु सत्य नारायण, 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 गुरु सत्य नारायण। बाबा, केहू जो देखावे बाबा लड्डू औ पेड़ा, गुरु महाराज। हाँ, हाँ। केहू जो देखावे बाबा लड्डू औ पेड़ा, तो श्री गपक नारायण, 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 श्री। गुरु महाराज, हाँ। केहू जो देखावे गुरु जी, अरे रुपया जो पैसा। पैसा। जान से गुरु जी का करे? हाँ। और श्री हड़प नारायण, श्री हड़प नारायण, श्री हड़प नारायण, श्री हाँ, तो धत लेंगे चाहे का? और का, रुपया पैसा बहावे के चाही। ले। लेकिन जब केहू जो देखावे बाबा, का? फरसा या भाला। कटक नारायण। केहू जो देखावे गुरुजी भाला या फरसा, तो श्री खसक नारायण, श्री खसक नारायण। अरे रुक, रुक, रुक। कहाँ भागा था चेलवा? अब हम नहीं, अब गुरुदेव, अब हम कब दिन रोका, अब हम रोकब ना अब। अरे काहे के ना रुकबे, अब हियाँ देखा था। नहीं गुरुदेव महाराज, वो अबही मान ले तू भाला फरसा देखावे तो खड़ा रहबे तो मार डाए। वो एक्शन बतावत ही, भागत थोरो वही। हम तो कहीं भाग जाता, कैसे जान ले एकदम मिले हमका तू। फिर हम तो कहीं लागत है, अकेले फिर रहा। गुरु महाराज भागत ना बतावत है। अरे चलो, हम तो कहीं कई मुद्दत बाद तो आज मिला है। एक्शन आप बतावत रहे कि ऐसे भागे के चाही जब कोई भाला फरसा देखावे। मतलब जब असलहवा देखावे हाँ, तब। तब। फिर ओकरे बाद जानते हैं? हाँ। लास्ट में का करे? हाँ। केहू जो देखावे बाबा रंडी पतुरिया। केहू जो दिखावे बाबा रंडी पतुरिया। तब? जान से का करे? अरे सीरी पाटा काना। अरे चेलवा, ई का करता है? अरे, अरे, पाटा का नारायण, सीरी पाटा का नारायण, सीरी पाटा का नारायण। काव करवइया हता है? गुरु महाराज बतावत ही या भजन, काहे डेरात हा, का कुछ करबे? अरे तो हमार तो है अभी ये बाकी है। ई भजनिया बतावत ही आखिरी मा। अरे हम तो कहे कि आज के गुरु महाराज, आप हमार गुरु न होतेन तो दूसर बाबा होतेन, रगड़ी पोखलाई निकुल जात, जानत हो आप। ऊ भजनिया आई। लेकिन अब चला गुरु महाराज, इतना दिन बाद मिला ही, इतना ठीक है कि जौन हमारे सेवा पानी होत जाए। अब चला चार छह घर मांग लीन मांग लीन जाए। कुछ संझा की हो। तो? हाँ, संझा के इंतजाम होए। तो भाटा भौरी लागे। हाँ, नहीं परेठे रह जाए होए। हाँ, कहाँ जोता ना जाबे फिर। फिर हाँ। कहाँ जोता ही जाए होए फिर। चल, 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 जुगाड़ में लगे। महाराज। हाँ। अरे राम हो। गुरु महाराज तपलो हाथे में ले रही। आई बताओ। हाँ? ई ना सीख पाए हुआ? नहीं, ये का हमरे नहीं सीखे। अब ई टूट के बा, छोड़ के इतना टूट बा। हाँ। सोचत ही एकर हाथों में ले रहे, नहीं कतो रास्ता में टूट जेत का पहिरब। हम कहा थे तोका का जरूरत है चप्पल पहने का? हाँ, यो सही कहा, भाई दी क्या? और का? भाई ये चीज हमसे सिखाया। हाँ, ठीक है गुरुदेव, जैसे कहबे वैसे करब। चल। चलो। अब चलो बाबा, भाग जाओ। अलख निरंजन, कमजोर। अलख! खोल दे पलक, दिखा दुनिया की झलक। गजब, गजब सीख ले है आता है। और का? इस तरह ना आया है। हाँ। अलख निरंजन, कमजोरी बाहर, खुशियाँ अंदर। गुरु महाराज, अलख निरंजन, नौ मन भोजन। खा लेबे। और का? चला, वो में खसक चला। चला। भिक्षां देहि। चलो। अरे मावा निकरा जे के हुआ। तू निकलत ना आया है। गुरु महाराज, दुई आवाज और मारा, ना निकले तो हम खुदे घुसरी। काहे, तुहें तो बनवाए ना सब ना? अरे नहीं बनवाए, अंदरवा देख ले कि के है कि नहीं। बहुत मूर्ख है तू। हाँ। आवत यहाँ, आवत यहाँ, आवत यहाँ, आवत यहाँ, आवत यहाँ। हाँ। हियाँ आओ, हियाँ आओ। ये आवाज, ये हमका जैसे कुछ जानी पहचानी लागत ये है। ओ, हमहू। ई का कहत है बाबा? हमहू चीन्हत ही। चीन्हत है? तोहरेन करनवा हमहू बबाने है। चेलवा? हाँ? नहीं चाहे जौन करे। का भा, कुछ भा का? अरे होय तो सोहर गवाई जाए। नहीं, नहीं, का, कैसे का, कोनो माजरा भा का? माजरा का, साथे पढ़त रहे। अच्छा। यहाँ पर बियाह कइ लिही। अच्छा। आए, ओकरे बाद जब तक तो पढ़त रही, तब तक तो साथे रही। हाँ। मजबूरी में हमका बबाई पड़ा। तो का बबाई पड़ा, अब हम समझ गए गुरु महाराज। अरे, आवाजिया से हमका इतना लागत है जैसे चीन्हत पहचानत है, लेकिन हमरा ई ना समझ में आवत है कि तू बबाना है कब। गुरु महाराज, हाँ। हमार मूड खराब होइ गयो। किथा बरे? हमार सारी भक्तिन खराब होइ गई। कौन भक्तिन? जौन कहे रहे। भक्ति? हाँ, वह सब खराब होइ गई। काहे? तू पहले छिनरा रहा का? छिनरा ना रहे पगला। तब का स्कूल फिस्कूल वाली बात करता, हमार पूरी भक्ति खराब कर दे। का हम शुरू में बबान रहे का, तू जानता है? बिचवा में बबान है का? और का? अरे तो जौन होई गे, जौन बीत गे, तौन बीत गे। अब काहे हियाँ पोथी पत्रा खोले, हमका मरवउब्या का बाबा? अरे क्यों ना हो तो वहीं उतार दी सब। नहीं, उतारा, उतारा जी, ना मा देवरवा बा देखे ना, तुमका धई के खूनिन दे। देवरवा तो सारे देवार होबे करते हैं, जान ले लकड़ी काटत है। हाँ, एका देवार कहा था, हाँ? कहाँ से हैं ने सब ढोंगी बाबा? अरे होइहैं केहू बाबा है न, कुछ जरूर कुछ बात या चीन्हत या इनका। चीन्हत उन्हत ना, ना दान दक्षिणा मांगत दान दक्षिणा चला ना, भाई लाठी निकाल के मारब। देखिया, तू आया यहाँ हमका चूतिया बनाया। अब भाई गाँव के मनई इकट्ठा हो जाए तो तू कहा था ही तोहका उनके सामने ढेर के मुंह जिन खोला। रुक जा, रुक जा, रुक जा, भैया, रुक जा। अबे रुक जा, रुक जा, रुक जा। अरे एहन के? नहीं, रुक जा, रुक जा। अरे एहन बाबा दान दक्षिणा मांगत हा, जौन तोहर मुट्ठी पर सटाई था, 200-400 रुपया और पाओ। हाँ। आ ना देखा कहाँ लाठी डंडा उठावत हा। ते कैसे बकतैया करता है? गुरु महाराज, हाँ? चलो नहीं पहले लागे। चला जी, अबे पक्का है। निकल ले ना है। जा, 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 जात है। अरे, रहा दे। जात है, जात है। तोका काहे इनका इतना दर्दिया है? अरे, दर्दिया ये बरे है। हाँ। जोगी फकीर बाबा ओबा के देहे से ना, हमरे और बरकत होई। हाँ। घबराओ जिन, ई सब देख ले ही आवत रहा। निकल ले, हाँ। गुरु महाराज, भागा नाहीं बिलार यह झपटी। सुना। हाँ? कतो लहाया कौनो का। हाँ। तू चला, हम आवत ही जल्दी से। अरे। भगा दी तो। ले, ले भगाओ तुरंत। चलवा। हाँ? गाहकी उनकी लाए, हम कहे का सब बेचे का है। बेच दे, हाँ, लेकिन हमहू बेचा, दोनों जने अभी सब छोड़ा। हाँ। ए बाबा, तनी हमार बतिया सुना। बोला। कहत ही, मोबाइल चलावत है, मोबाइल। मोबाइल है। नंबरवा देई? हाँ, दे, दे, दे। दे, हिम दे। बताई? हाँ। 99। 99। तमाम 0। तमाम 0। 90। 90। हाँ, याद करे रहा, जानता है? आ जौने महीने में एतवार ना पड़ा, तो ही दिन करबे, तबे बात है। गुरु महाराज। भाग लो। No, no, no.